मने बताओ भैया बाबू बहिनी, 5 बजे जाग गए बाटे, दौड़ के आई गए, योगा कयान कि हमार शरीर थोड़े का हल्का होइ जाए, लेकिन आज देखित बा तो ये लोग कहीं जून बियर नाई बाटे उठे कहिया। आपन घर के पूरा काम खतम कर डारेन, बर्तन धोइत बाटे, खटर पटर इतना होत है, लेकिन काने तरे वही जुआ नाई रेंगत बाटे कि हाँ उठ जाई, जिज्जी कमवा करत बाटी, हमहू कराई ली। मने बताओ भैया, दुई ठो लड़के बाटे, बिहान के शादी ब्याह करे लायक होई गई हैं, पतोह आई घर में तो का सीखिए लोग के देख के, जब नहीं लोग सात घड़ी भर सोवा रहत हैं। अब बूढ़ा के देखो, बूढ़ा के जौन मेर पड़ी बाटे कि केहू अगर जवाक धरा लूट के लेके चले जाई, तो जान ना पइहे केहू। ए लीला देखो दादा, ए लीला देखो, इतना तेज ये लोग के नकिया बोलत है, उतना तेज तो ट्रैक्टरवा नहीं चलत होई। मने उठबा, कौनो जून बियर होई तोहरे लोग के कि नहीं होई? मने सूरज भगवान आए का मूड़े पे चढ़ गया है, अबहीं ये लोग के सोई नहीं वरान बाटे। मने बताओ भैया। अम्मा, ए अम्मा, अरे कब तक सोईबू? मने बताओ, ई कुछ टाइमिया देखत बाटे कि नहीं देखत बाटे टाइमिया? ए ललकी, ललकी, दखिनहिया, उठबे, चल कुछ घर के काम काज कराए ले, अकेले परेशान बाटी, तोहन के देखात नहीं बाटे का? ए जिज्जी, थोड़ी देर और सोवे दो ना, सोवे दो जिज्जी, थोड़ी देर, अब उठ के आई जिज्जी, थोड़ी देर और सोवे दो। अरे बाप रे बाप, बहुत कस के पिठिया पिरात है। अरे जिज्जी, रुक जाओ थोड़ी देर, अब आई थे ना जिज्जी, आई थे, थोड़ी देर में आई थे। का कही जिज्जी, उठे ना जरा, कहत बा, मना कहत बाटे से सोई रही। उठित बा, उठित बा, चलो घर पहुँचे, पीछे आई थे जिज्जी, पीछे। हे राम, हे प्रभु, अब तू ही पार लगायो बेड़ा हमरे देवरानिन कहिया। मने बताओ कवन उतीरा होई, कवन उतीरा होई? 8 बजे वाला बाटे, अबहीं ये लोग खटिया नाई छोड़ी बाटे। देखत ही सोवत ही जैसे कुंभकर्ण के अम्मा भय बाटी सब जनी, जौन मेर खर्राटा भरत बाटी। काव कहे दादा, कवन देवरानी हमरे पाले पड़ गए बाटी, हमरे जीव के तो नरक होई गए बाटे, नरक। बताओ भैया, यहन अपने साथे साथे लड़कवो के बिगाड़ दी हैं। अबहीं ये लोग के नाई जून बियर होत बाटे उठे के, लड़कवन के लइके साथे पड़ी बाटी। सबके घर के लड़के 6-7 बजे उठ के खेलत कूदत हैं, लेकिन यहाँ 8 बजे वाला होई गए बाटे। काव कहे, काव कहे, हे भगवान, हे प्रभु, हे प्रेमानंदी, अब तू ही ये लोग के बेड़ा पार लगायो, काव कही अब हम। ए कलुआ, कलुआ, ए कलुआ, गोरवा रे, ए गोरवा, उठ के बैठो, सबियर होई गए बाटे, कुछ देखत हो, खत हो कि नहीं देखत बाटे हो? खाली खा सोइबे करबो, उठो, बरस ओरस करो, नाश्ता लेके आई बाटे हम, ठीक बाटे? अब ऐसे पड़ा रहबो खटिया पहिया कि उठ के बैठबो? अरे मुंह पे पानी वानी परी कि नहीं परी? उठ जाओ और जाई बाटे हम नाश्ता बना के लेके आई थन, ठीक बाटे? उठो। तो भैया बाबू बहिनी, वीडियो आप लोग पूरा देखा जाए और कमेंट करके जरूर बतावा जाए अच्छा लगा कि बुरा, और चैनल के सब्सक्राइब हो सकी तो कर दिया जाए। बस आप लोग के प्यार और सपोर्ट का जरूरत है। अम्मा, ए अम्मा, मने बताओ, ई बड़की अम्मा सुबह में उठ के पूरा घर के काम खतम कर डारी बाटे, आपन दौड़ियो चली गई, योगा के आई कि शरीर थोड़े कोन के हल्का हो जाए, लेकिन तोहरे सब खटिया कर तूरत हो कि नाई उठ के आपन जवन थोड़ बहुत काम बचा हो तवन कराई लेई, लेकिन काहे, काहे कराइबो? तोहरे लोग का तो आपन नींद पूरा करे के बाटे, उठ नहीं जात बाटे, उठो। हाँ अम्मा, हाँ, सही कहत बाटे, कलुआ सही कहत बाटे। मने बताओ, सुबह में उठ के बड़की अम्मा केतना काम काज कर डारी बाटे, लेकिन तोहरे सभी वन्हे तनिको भर गर्दौती नाई कि हाँ कौनो काम कहे कि कई लेई। अब नाई उठ जात बाटे, उठ जाओ जल्दी से ना, चल के थोड़े का उनका हथवे बटाई लियो, उन्हों थोड़े तो आराम मिल जाई। तुमन कुल परेशान ना करो, नहीं तब मैं खड़ा उतान ना तुम्हारा भी जाए के बाहर में गिरबो। नींद इतना कस के लागत बाटे, सो जियो, सो जियो, हमरे कहिया जगाए भले ना अब। हे कलुआ, कलुआ रे, चला जा यहाँ से, चला जा। नींद इतना खतरनाक वाला लागत बाटे, काव कही, लेकिन तुमन को एकदम परेशान कर रही हो। तू ता होई गइला गुलरी के फूल बलमू, तू ता होई गइला गुलरी के फूल बलमू, फूल बलमू, फूल बलमू, फूल बलमू, ओ फूल बलमू, तू ता होई गइला गुलरी के फूल बलमू। अरे तो भैया बाबू बहिनी, आपो लोग सोचा जात होई कि हम इतना काम काज करित बाटे, हमरे देवरान लोग सोवत बाटी खाली खाल खटिया पे चौड़िया दही, अब मोटिका कहिया तनिको गुस्सा नहीं लागत है, कुछ बोलत नहीं बाटी, तो ऐसा मेर काहे? तब आप लोग से बताई दी भैया बाबू बहिनी, एकरे नाते हम करीत है, सबेरे में उठ जाइत है, मोट टाट ना बाटी, दौड़े चली जाइत है, योगा कइके आइत है, आपन आइ के घर के काम काज पूरा खतम कर डारित है, सुबेरे के काम हम कर डारित है, दिन भर दुपहरे वाला काम हमार दोनों देवरान करत ही, तो एमे कवन बुराई बाटे? आपन मिल बांट के काम कर ले चाही। परिवार हमेशा प्यार और एकता से चलत है। लड़कियाँ बैठी ही काहे, वो सोई थी काहे? आपन जवन जिन में आवे, जवन जियरा कहे तवन कइ ले। तो जहाँ तक डांटे वाली, बोले वाली बात है भैया लोग, बहिनी लोग, तो जेठान हुई वे लोग का, हमार देवरान हुए, बोलिन दिए चार बात, तो वो लोग सुनत ही, बर्दाश्त करत ही, इतने में तो है वनन में। अब चली भैया, लड़कवे बड़ा दिन से कहत रहे, बड़की अम्मा पकौड़ी खाए मन कहत बाटे, बोड़ा खाए मन कहत है, इडली खाए मन कहत है, तो आज जल्दी उठ गए हम थोड़े कहिया हम, तो कहन लाओ कुल बनाइन डारी, अब बनाए लिए बाटी, लड़कवन के चली दे गई, और दोनों जनी तीनों जनी सोवत बाटी जवन ना, देख कहिया लार टपकी उनके मुंह में, तब जगाई वो लोग का हम। ऐसन बात नाई बाटे भैया लोग, बहिनी लोग, अपने देवरानियन खत्ती हम पहलन रख दिए बाटे। खाली वो लोग का उल्लू बनाई कि खत्म होई गए, खाली खाल सो सात गरी भर, हाँ, खाली खाल उल्लू बनाई। अरे वाह अम्मा वाह, हम तो सोचे नाई रहन कि इतना बढ़िया बढ़िया पकौड़ी, इतना बढ़िया बढ़िया पकवान बनाई देबू। हम तो ई जानत रहन कि जात बाटी अम्मा, अब रस, अब बासी रोटी तल के लइके चली गई हैं। लेकिन तो काव कहे बड़की अम्मा, तू तो एकदम से ना हमरे सबके बड़ा ख्याल रखत हियो। सही कहे, सही कहे भैया कलुआ, लेकिन ये लोग के देखा तीनों जने कहिया ऐसन मेर के सोई ही जैसे बीघा भर खेत बेच के सोए हुए। देखत हो, देखत हो कौन मेर कहिया। अरे एकरे सुगंधवा ते सब उठ जाओ, इतना बढ़िया महकत बाटे पकौड़िया, उठ जाओ। नहीं वही लागे ना, पता लागी खाए वाए के ना पइबो, तो कहबो कि हम दियबे नहीं की मोटका जिज्जी। ए अम्मा, मने उठबू, उठबू, तू ही पूरा पूर मन बिगाड़े वाली हो इन्हन कहिया। अगर तू जल्दी उठ जावा करो सवेरे, तो इन्हन का हिम्मत ना हुआ कि खटिया पहिया पड़ी रहे। लेकिन जब बूढ़े पड़ी रहा थी, खटिया पे सोई रहा थी, तब पतुआ काहे ना सोई रहे? हे राम, कुछ महकत बाटे, बड़े जोर कहिया। लागत बाटे जिज्जी कौनो बढ़िया खाना बनावत बाटी। और हमरेन का देखो, खटिया पकड़ के चिपकी बाटी जैसे फेविकोइल लाग गए बा। का बनावत है? मने मन में सोचित बाटे, कहूँ पकौड़ी अकौड़ी तो नाई बनाए बाटी जिज्जी। अरे, हमार पतोहिया ऐसन का बनाई दिहे बाटी कि हमार नींदिये टूट गवा, तब से चिल्लाती बाटे, हमार नींद नाई टूटे आवत बा। लेकिन ई सुगंधवा देख के ही तो हमार नकिया के हालत खराब होई के बाटे। का कही, उठाई दियो, उठाई दियो, रामो राम। अरे का हो जिज्जी, अकेले ही कुल रचे लागियो, हमरहू लोग के बुलाए लिए होतियो, अपन काम काज हमरहू लोग कराए लिया जाता है। हाँ, अरे रहाई दियो बहिनी, रहाई दियो, सो, सो। त मनवे जना चिल्लाइत बाटे कि उठ जाओ, उठ जाओ, अब उठ जाओ, लेकिन क्यों उठे वाले हो? जौन मेर खर्राटा भरत हो कि वही मेर कुंभकर्ण न भरत होइहैं। एन्हे देखो, एन्हे एक जनी कहिया, अब वहीं पड़ी बाटे गदहिलायस, जान पड़त बाटे कि एन्हे कौनो चीज की चिंता फिकर है ये नहीं बाटे। अरे उठी जाओ, उठी जाओ, दोपहर होत बाटे अब, अब ना सो। अरे ये जिज्जी, का करी जिज्जी, पता नाई कैसे अखिया लाग गए, उठे के नाई मना कहा, उठे कहिया, इतना कसके नींद लागत रहा, सोई रह गन का करी। अच्छा, अच्छा, ठीक बाटे, अब उठ गयो बाटे तोरे तीन के तीनों जनी, तो जाओ अपन बाहर भीतर अपन फ्रेश होई के आओ एकदम से ना, और दो तीन कुल्ला ब्रश मंजन कई के आओ, अपन घर में रखे बाटी पकौड़ी बनाए कहिया, आओ खाओ। करे पतोहिया, हमरे से कहता कितना ख्याल रखत बाटे। बताओ, हमरे सब सोई रहन और कुलिये काम तक कई डरे बाटे, चाय पकौड़ी कुल बनाए के रखे, बहुते ख्याल रखत है। भगवान करे ऐसन पतोह सबके दिए। सही जिज्जी, बहुते मेहनत करत हो तू, बहुते काम करत हो। भगवान करे ऐसन जेठान हमें ही हर जन्म में दिए, हर जन्म में हम तोरे जेठान मांगब भगवान से। अरे हाँ, हाँ, चलो ठीक बाटे, ठीक है ना, तो ज्यादा ना झाड़ पे चढ़ाओ, नहीं गिरबी तो गदहला छितराई जाब हम। ए सही जिज्जी, गुस्सा उस्सा ना करियो, पता नहीं कैसे नींद लाग गया है, हम उठ नहीं पाएन बाटे। इतना कसके नींद लाग रहा, का बताई जिज्जी, गुस्सा ना करियो। अरे भागो भला बहिनी, तू एक बात पकड़ के बैठी बाटियो। जाओ, जाओ अपन मुंह धोए कहिया आओ, बरस वरस कई के आओ, कुल्ला मंजन, और ओकरे बाद ही आओ घरे अपन नाश्ता पानी करो, जाओ। तो भैया, बाबू, बहिनी, ई वीडियो आप लोग का कैसा लगा, कमेंट करके जरूर बतावा जाई और चैनल का सब्सक्राइब कर दिया जाई। सब्सक्राइब करे से आपको कुछ जाए नहीं, बस आपके प्यार और सपोर्ट की जरूरत है। तो वीडियो को लाइक कर दे और चैनल को सब्सक्राइब कर दे। मिलते हैं अगले वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।